बढ़े। एमा फिर इनके खून बढ़े। यार, तू जब से बैठा है, इनका धमकियउता है, का बात है आखिर? ये वही लायक कहाँ भैया? हैं? ये उतना सोझे में सुनबे नहीं करते। इन सोचत हैं घुइसानाथ इनका सब भेज दे। हाँ। छोड़ के आया, वहीं चला जा, वैसे सो जाए। काहे जाता है? चला आवा, यहूँ। नमकवा डाल देहा पंडा। हाँ जी। हाँ। नमक डाल दिया। हाँ। अब इसमें पानी डाल देंगे। हाँ। सब्जी तैयार, धनिया डाल देंगे। हाँ। सब्जी तैयार हो गई है। अच्छा। हाँ जी। और कुछ? कै मिनट में मड़ौरिया डाया? कै मिनट में तैयार हुई है, इहो बताइए। 5 मिनट के अंदर अंदर। कोहड़ौरिया का पूछत है? कोहड़ौरिया डाया? कोहड़ौरिया लाइन ना रहे। के नहीं लाया? डॉक्टर। घरे भेजवा दे है कि लाए नहीं रहे? डॉक्टर नहीं लाए? भाई, हमका तो जौन लिखे रहेन, लिखाए रहेन, कोहड़ौरी? ओका हम ले आए। हाँ। दुबारो सुध के जौन कहा, उहो ले आए। पर्चा दिखाओ, अगर ओमे कोहड़ौरी न लिखी हो, पीटा इनका पहले। इनके दिल से पूछा। हाँ? अरे, उ देख न पउबे, सिर्फ इनके घावे घाव दिखाए, उ न दिखाए कैसा पीटा जाए। वो पंजा के पता लागे, हियाँ जाइए तब। नाही, सिर्फ वीडियो बने, बाद में देखिए सब। हाँ, ढेर जने देखिए फिर। हाँ। चबिया यार खेते लइया, खेते जाता है ना, एक जने लखाता है चबिया बिना। 1 घंटा है, लाग पता, वो लिख ले। जा। के, वो खाई लेंगे, टॉफी खाएंगे, अपन ना खवाएंगे। का हो? कमला पसंद। हाँ। हाँ। नहीं खाते, दिन खा के तो कहिए जबरदस्ती तो भाई, ये कमला देहे ना, उनके गए का काजू दे रहा है, तब का मुँह पाए है कि अकेल खाता है। उनके गाँव के राशि दे दे, काल तोड़ के लेके रहे, गलती से दे, राशि मिला है। तो कहो, इतनी देर से इनका धमकियावत है, हाँ। इनका कुछ खवाए पियाए देबे? इनका? हाँ। भैया भाई सब कुछ खवावत है इनका। हाँ। खवाओ ना, सिर्फ पियाओ, पियाओ बस। अच्छा। हाँ। पियाओ जाना ही रोडो पे नंगा नाचे। हाँ। हाँ। कहो पंडा? हाँ। कहो पियाए यहाँ कैसे कहत हैं? सब वो नहीं पिए हैं ना फिर। हाँ। एक दिन जबरदस्ती लिया जात रहे, नहीं गए, कई दिन झूठा कसम खाए ले। ठीक है, नहीं, कसम खाई। राजेश भैया फोन करब हुआ फरीदाबाद से, का का दिखवाई देंगे। एक से बढ़ के दोनों जने एक कहा। और का? तनी पानी डारा, उबाल खाए, दू ठी बात। देखा? ये सब करिए, इनके सहूर ना ने, सब इनके।